अच्छे बुरे दिन साथी आते रहेंगे, कभी हंसाते कभी रुलाते रहेंगे, कभी हंसाते कभी रुलाते रहेंगे। अच्छे बुरे दिन साथी आते रहेंगे, कभी हंसाते कभी रुलाते रहेंगे। तो भैया लोग, हैप्पी न्यू ईयर। नए वर्ष के हमरे पूरे परिवार की ओर से आप लोगन का हार्दिक शुभकामना। आप लोग सालों साल व्यस्त रहो, मस्त रहो, हंसत रहो, मुस्कियात रहो, यह हमार ऊपर वाले से कामना है, ठीक है? हमरे पूरे परिवार के ओर से भैया, हमरे पूरे परिवार के ओर से आप सबन के यहाँ नवा वर्ष के बहुत सुंदर सुंदर शुभकामना। भगवान से यह प्रार्थना कि आप लोग हंसत रहें, मुस्कियात रहें, सदा खुश रहें। बस यह चाहत है बनवारी। और सुखवा, तै का कहत ही? दे, सबका शुभकामना दे सरवा, दे। और सारे सुखवा, तहिका हम बार बार समझाइत है कि मुँह लटकाए के आज के दिने ना खड़ा हुआ कर। कौनी मेर तू मुँह लटकाए ही है? जब कई चक्कर कहित है कि माना कर हमार बात, हिसाब किताब से रहा कर। अपने नवा साल के दिने सारे पार्टी मनाए लिहे, डबल डबल डोज ले लिहे चाहे, और पी लिहे ज्यादा कुल दुई गुना, हैं? एक पैक के जगह जब चार चार पैक लगाई देबे, तब तोर मुँह नहीं लटकी तो हमार लटकी सारे, हैं? दे सबका ऑडियंस लोगन के यहाँ, भैया, बाबू, बहिनी, दीदी, चाची, नानी, जितना जनी सब चैनल का देखत हैं, अपने सबका शुभकामना दे नव वर्ष के। हाँ, न ठीक ठीक ना हो, एका जान ले। हाँ, यही मेर मुँह बनावा ना कर हमरे सामने। दे शुभकामना अपने ऑडियंस लोगन के यहाँ, अपने भाई बहिन, भाई बहिनिन, बाबू, चाचा, चाची, सबका, लड़कन बच्चन के यहाँ, लुल्लू पुल्लू के यहाँ, चुन्नू मुन्नू के यहाँ, सबका दे शुभकामना। हाँ, नवा साल के शुभकामना दे दे। भैया, बाबू लोगन के यहाँ सुखे के प्रणाम। Happy new year. सब मगन रहो, सब खुशी रहो, हमार ऊपर वाले से यह कामना है। हाँ, सबका भैया, बाबू, बहिनी, चाचा, चाची, सबका हमरे तरफ से प्रणाम और आशीर्वाद, सबका हैप्पी न्यू ईयर। हाँ। तू लगावेलू जब लिपस्टिक, हिलेला यारा डिस्ट्रिक्ट। कि चापौ चाप लागेलू, कि चापौ चाप लागेलू। कमरिया, कमरिया, कमरिया करे लपालप, के आलू भात लागेलू। कमरिया करे लपालप, कि चाका चौक लागेलू। बस, बस, इहे गुस्सवा तोहरे ऊपर लागत है, त कहबो कि नए साल के दिने लड़ाई झगड़ा ना करो। यही मेर गाना गावा जात है, कमरिया छुई छुई के गाना गावत हो, ओकरे बाद में तू नीक के गनौ ना याद है, उल्टा सीधा गावत हो, ओकरे बाद में कहबो इहे कि हाँ, तुही झगड़वा करत हो। बताओ ले हाल, उल्टा सीधा गाना गावत है, आलू भात लागेलू, चपा चौप लागेलू, ये कौन गाना हो, जस गावा है वही मेर के गाओ। अरे भैया, देखत हौ, देखत हौ, जब पवन सिंह हम थोरे हुई जाबे हो, जौनी मेर गाय पान केन बाकुल, जौनी मेर हम गाय के अपन नवा साल दिबर मनाए लिहन, हैं? कहूँ हम कलाकार थोरे हुई बड़का, हम गाना थोरे गाई थे, जौनी बेकार गाय पान गायन, और देखो कैसे गुस्सा आई गई, और कहा थी असनाई बस। अही जा, बड़की दीदी, आज के दिने तहूँ गुस्सा आथी बहुत, हाँ। मने का भा जौन मेर बेचारे गाय पाइन जौन गाइन, चलो सबे खुशी मनावा जाए, हाँ, हंसी खुशी से आपन नवा साल मनावा जाए, तो उन्हें साल साल भर ऐसा हंसी खुशी अपने परिवार में यहाँ बना रहे। चलो सबे नाचा गावा जाए। और का ललका, तू सही कहत हिउ, हाँ, तू समझत हिउ हमार बात, और ये तनिको नहीं समझत ही, हाँ, कि हमार तनिको ये बात समझाई। बताओ, जौनी मेर गाय पान गायन, चलो छोड़ो कुल बात छोड़ो, चलो चवन्नी की मुसुक्की मारो पट्ट से, नवा साल है आज, गुस्सा उस्सा ना, हाँ, नहीं साल भर ऐसे रहबो। अरे यार कलुआ, तै और दिमाग खराब किए ही यार हमार। उधर चल, डांस कर डांस, नाच, जमकाए दे यार। नागिन, नागिन लगाओ नागिन। हाँ, बस यही मेर मुस्कियावा करो। ऐसे मुस्कियावा तब सालों साल मुस्कियावा करबो। हाँ। अरे यार भैया, देखेउ आप लोग, देखेउ, कस कूदत रही, 1-1 मीटर, 2-2 बित्ता कूदत रही, और गोड़ हाथ तूर लिहिन, हाँ, मुँह फोर लिहिन ये। हाँ, हम तो जान रहा कि नीक सूख से निपट जाई, लेकिन देखो काव किहिन। जब नाई नाचे का आवत है, तब कौनो जरूरी रहत ना ऊपर ऊपर कूदे के यहाँ, हैं?